से हमें। का है दादी, काहे बलावत हू? एक बात सुना, कुल घर खाए खाए चाँड़ चाँड़ पहुड़त ह, सोवत ह, कटनी पिटनी न होए अब के? कहाँ है तोहार बाप? चाहे अपना लागे, चाहे मनई लगावे, चाहे अपने मेहरी का पठवे, और तोहरे सबका खाए खाए पसेरी पसेरी पहुड़त जात है, काटे पीटे के। देखा आजी, खाई थे तौ, लेकिन काटे पीटे अबे ना आवत, अबे हमार पढ़े लिखे के उमिर ही, अबे हम पढ़े लिखे ध्यान देई। अम्मा कहा थी घर के कामे में हाथ न बटावा करा ज्यादा, ज्यादा अपने पढ़ाई लिखाई पर ध्यान द्या। काम तो बाद में सीख लेबे, पढ़ाई लिखाई के उमिर बार बार ना आए। दहिजरू के पूत, तोहार माई अपना तो डीह डेला किहन यहाँ घर मा। हैं, एक पैसा काम नाई करे के जीवन का कहत है। आ तुहू सबका सिखे सिखे बर्बाद कइ दे। तोहार बाप हरे नाई पढ़े, हमारो लड़के पढ़े लिखे, कुल काम कई के साथे साथे तब पढ़े। आ पढ़े में बड़ा उज्जर किहे है। थर्ड डिवीजन से सेकंड नाई पास भया कहियो। अब पढ़ के मार निहाल किहे देता है। मोबाइलिया चलावत है तब नाई बर्बाद हुआ था, घर के टहलिया करबे त बर्बाद हुआ था। तोरे माई के बुद्धि देखा तू का कहाँ लइके धसा था। है नहीं तो दिमाग खराब किहे बाई पतोह, ना अपना करे ना करे दे लड़कन का। अपने माँ बाप से कह दिया, हम तो कहब ना बजिंदन से, अपना अपना जाए करें। देखो अम्मा, साफ कहब, सुखी रहब। जो तोहार हिम्मत नाई डटत ही मम्मी से, चाची से कहे के, तो पापा हरे तो वैसे डरान रहा थे उनका दुई जनी का, तो वह सब काव कहिए। और रही बात हमार, हम एक हड्डी के मनई अपने माई से ना कह सकित कि चला गोहूँ काटा, पियरा काटा और मटर उखाड़ा। अब आगे मर्जी तोहार या अम्मा, मर्जी कटवावा, मर्जी ना कटवावा। अब तुहरे बाझे के हिम्मत होए त जा। अरे त जा, तहसे बात करे के मतलब आए दीवार में सिर मारे, और कुछ ना। आपन मूड़ फोड़ ले, लेकिन तहका कुछ ना कहे। महतरिया तीना तऊ बहुत ज्यादा अहे चंठ। कौनो बात ना, हम खुदे जात ही बड़का से और उन्हन का बोलाए के कहा, देखी थी कवन बहाना करत जाती, के करे चलती, और ना करिए तो आजे बाँट दियब और गोहूँ कटाई ले मजूरी पर कुल लाई के धई के बेच लेब। हम इन्हन का राखब ना, जाए बताए दिया चाहे। हमें डर नाई पड़ी तोहरे महतारा लोगन के, जौन बहुत ज्यादा बनी जाती हैं। हम खुदे कह लेब, तै रहे दे जा, जौन लकड़ी लगावे खोए लड़ाई है, वो लड़ाई दे। हमार दादी बड़ी होशियार बना थी, सोचा थी हमरे सबके हाथे बात बन जाए, इनका ना कहे परे, मीठ रहे। हम काहे कहबे, जा अपने कहा, अपने दुश्मनी ल्या। मम्मी, ए मम्मी। का हुआ बिटिया? इधर आवा। का हुआ? मम्मी, हमरे ना मूड़े में बहुत जुआँ काटत यहाँ। अच्छा, आ इधर बैठा, हम हेर दी। ई जौन झखरा के बार रखाए हा परेतनियन ती ना, एका कटाए द्या। समझू? कहेन बड़का तुका कै बार, बिटिया के बार तभी छोट छोट रखा, जब अपने हाथे देखभाल करे लायक होई दिहे, तब बढ़ायो। और वहू मा हर घड़ी खोलन रहा थे, कब्बो बांधे ना रहते, न जानी कौन सा फैशन बिटियन के आहे कि बार खोलन रहा थे। एका कटाए द्या, नाहीं तो दुई चोटी कस के बांध देवा कर तेल लगाए के। अम्मा, तुहे का लागत है कि हम नाय कटावे जाइत? ये खुदे नाय कटौती। हम तो बार बार कही थी, "बिटिया, बार कटाए ला, बार कटाए ला," लेकिन ये सुने के नाय राजी हैं। ए दादी, हम बाल ना कटौबे, हम नीक ना लगबे। और देखा, हमार बाल कितना सुंदर है, लंबा लंबा। का चाहत हो कि हम बेकार लागी, गंदी गंदी लागी? हाँ, यस तू बड़ी सुंदर लागत हो ना, झोखराई झोखराई परेतिन यस। अरे कटाए लेबू नीक सुंदर, पूरा गाल मुँह देखाए लागे, यही में जौन कुल पूरा मुँह ढाँपा है। और सबसे बड़ी बात बड़का ये गलत है कि बिटिया के ना माथे पर कुल बार रहत है, इतना रोआ जाम जाए कि आगे चल के ये देखू कितना खराब लागे। अबहीं तो नान के यहाँ तो तुम्हें बड़ा नीक लागत है। ए अम्मा, हम एका 100 बार कह चुकी है, नाऊ के कुर्सी पर से भी उठ के ही भाग आए बा। कतनी लटनी पसारे बा, आज कोनो नई बात ना है। हम तो ई कही थी, रुपया हमसे ले, बार तू कटाए के आवा। हाँ, काल ही दिहू तू, आ तो बेफे होइगा। काल इनके बार हम ना कटाए के आएन, एकदम चुंडी कराए देब इनका। बढ़िया बॉय कट रहे, जैसे लड़कवन का रहत है। तेल लगइहैं, कंघी झरिहैं, मोट मोट गाल है, खूब सुंदर लगिहैं हमार नातिन। नहीं दादी, बिल्कुल नहीं, हरगिज नहीं। काहे के हरगिज नहीं? देखियो काल तू, तोरे बाप हरे का ले जाके पीट पाट के कटाए देत रही, तो तोहार बात है। अच्छा दुलहिन, छोड़ा हटावा ई सब बात। ई बतावा, अब की गेहुआ ना कटे, कैसे कटे? तोहार तो चला तू कटाए अबू। अब दुई मिली तो बिल्कुल सांस ना लेती हैं, जब भी गेहुआ का नाव लेई थी चली जाती, अपन अपन भीतर बंद करके पहुड़ी रहा थी, का कीन जाए? काहे, हर कमवा हिस्सा बटावत ही, तो एहमा काहे ना बटावत हैं? पता ना काहे ना बटावत ही, हमरे तो समझे में ना आवत। अम्मा, बलाए के ना तू इन्हन का शुद्ध हिंदी में समझाई दे, सही बतावत ही, इन्हन प्यार से माने वाली न हुए। चल बलाई थे। ए दखिनहा, ललका, ए मझिली, छोटकी, ए छोटकी, दखिनाही। लागत है सासू अम्मा कुछ देबे हैं, यही लिए सबका इकट्ठा बलावत ही। लाओ देखी का देबे हैं, कहूँ अपने पेंशनिया से तो नाय कुछ देबे हैं। का हुआ सासू अम्मा, काहे बुलावत रहू? का हुआ ना करा, वह काहे ना आई? वह काव करत यहाँ? एको घड़ी सुनती ना, चाहे जब बुलावा। रुका बलाई थे हम, हो सकत तहार आवाजिया ना गए हुए, ओके कमरवा पीछे तो परत है। ए ललका जिज्जी, मझिला जिज्जी, ए ललका। अरे उ ना सांस ले, ओका ई लागत होए ना कोनो काम से बलावत ही, यही लिए ना ले, जाए के बलाए के लावा। अरे सासू अम्मा, उनका बलावे के ट्रिक हमें पता है, यस में ना आती। रुका। ए ललका जिज्जी, आवा देखा अम्मा काव देत ही। सबका दई दी, तोहरे हिस्सा बचा है, ना वो तो यह बांटी दई है सब मा। का है सासू अम्मा, काहे बलावत है? लागत है पेंशनिया आया है, अब हमार से कुछ रुपया हमरे सबका देबे यहाँ, यही लिए बलाई है। आए अम्मा, कुछ देवैया हाँ का? सबका दे दू तो ला हमहू धैले। दे दे है, कामे चले, पार्लर चली जाबे, ब्यूटी पार्लर पर हमरा बहुत खर्चा लागत है, 4-5 हजार रुपया लगाए के तो हम तनी गोर चिक्कन देखाई थे। और रुपयो ना इनके पापा पठाए रहे, कुछ मिल जाए तो हमार जुगाड़ बन जाए। कुछ देवैया ना यही, ना सबका दई देहे ही। पहली चीज ई बतावत जा, खात हू सब जनी, आ करैया के आए? गेहूं सब लराए लराए गिरत है, मटर सब लराए लराए गिरत है। के काटे ओका? मनई नाई मिलत हाँ। 3 दिन होइगा, लगातार जात ही मनइन के लगे, एक मनई ना आया हाँ। सब कहत है हम आपन पहिले काट बीन के धइ लेबे, तब तोहरे अउबे। अब बतावा काव करी गेहुआ के? देखो अम्मा, हमार तो हइये, हम हर सलिए काटी थी, तो हमें कौनो ऐतराज नाई है, लेकिन हम अकेले 15 बीघा गेहूं ना काट पइबे। हमरे हिम्मत इतनी नाई है कि हम 15 बीघा काट के गिराए देबे। पहिले मनई साथे रहत रहे तब कटवावत रहे, अब 1-2 साल से ये सभे रहत ही तब कटत है, लेकिन अकेल ना काट पउबे। तो है तो हमें पता है, इनका दुइ जनी का है। पिछली बार ठेले ढकेले, उससे पहले ठेले ढकेले गई ही, तो वही लिए कहत ही। देखा अम्मा, हम का बताई आपका, अपने नैहरे में हम कब्भो गेहूं काटे नाई यही। पिछली बार हम गए हैं तो बोझे ओझ बंधवाए पाएन है, काट नाई पाएन, दराते चलावे नाई आवत हमका। अब आपको तो अच्छे से पता है सासू मोम जी कि हमारे नैहर में कोई धान गेहूं काटने का सिलसिला है नहीं, इतना पैसा है कि मनई मजदूर लग जाता है तो काट उठता है। तो मेरा तो बिल्कुल झंझट ही मत पालना कि मैं काटूंगी, इस भूल में मत रहना। हाँ, रही बात जितने दिन बड़की जिज्जी बाहर का काम करेंगी या कोई भी कटवाने जाएगा, उसके हिस्से का काम मैं घर पे कर सकती हूँ। जैसे मैं खाना एक टाइम बनाती हूँ तो दो टाइम बना दिया करूँगी, या जिज्जी जाएंगी तो उनकी गाय भैंसों को मैं खिला दिया करूँगी। और का बताई सासू मोम जी, हम बिल्कुल ही हंसिया नाई पकड़े ही, तो हमें पता नाई है। अच्छा, तो तू अपने नैहरे में कब्बो गोहूँ नाई काटे है, एका तू कैसे कह सकत हो? अब नाई काटे ही अम्मा, तो नाई काटे, एमा कह सके वाली कवन सी बात ही? हम बतावत ही ओका माना, कोनो झूठ बोलत ही या बहाना करत ही? 5-6 हजार रुपया लगाए के पार्लर में हम अतनी निक गोर चिक्कन बनी थी, तो इनके गोहूँ काटे बिना बनी थी। यहू सभे उढ़ के कूढ़ बात करत जात ही। हमरे समझ में नाई आवत कि काहे के हमरे पीछे पड़ी यहाँ सब जनी। अम्मा, तुम्हें याद है, जब मझिला का देखे हम तू गए रहन, तो इनके अम्मा काव काव कहे रही? कुछ याद है कि याद दिलाई? ई मटका भैंसिया किहिस चौपट सब। अभी हमरे अम्मा के बात याद दिलाए दिहिस। अब्बे देखा, बूढ़ा का का सुनावत ही हिंदी में हमका। एक बात सुना मझिला, हम तोहार सास ही और तू हमार पतोह, यानी तू हमसे पैदा हा, हम तुहसे ना। जब तुहें देखे गए रहन, तो तोहार माई जौन यहाँ हमसे कहे रही तोहरे महतारी कि हमार बिटिया घर से लइके बाहर तक कुल काम कइ लियत है। का चूल्हा चौका भा, का झाड़ू बहारू कपड़ा लत्ता भा, का कटिया बिनिया भा, का थ्रेसरिंग भा, कौनो भी काम, और का पढ़ाई लिखाई भा। तो हियाँ आयु तो तू अब आए के बहाना करा कि हमें नाई काटे बीने आवत, तो ई तो गलत बात है। हमें तबे बताए रही। देखा अम्मा, घरे के काम के लिए तो हम हाँ करी थी। हो सकत है कि हमरे अम्मा से गलती से मुँहे से निकरि गा हुए कि खेतो बारी के कइ लेथी, कटियो बिनिया कइ लेथी। हम काटे कब्भौ ना अही। सही बताई, खेत नाई काटे न खेत लगाए अही। ई हमें कुल पता है, मझली जिज्जी हमरे बहाना करत यहाँ, हबर हबर काटत ही जब खेते में जात ही बचे के लिए। एक काम करा बड़का, इनके महतारी के नंबर तोहरे में सेव है ना, ऐड किहे है, तनी मिलावा और हैंड फ्री करा। अच्छा ठीक है सासू अम्मा। ई तो कुल चौपटा नास किहिस मोटकी भैंसिया। अन्ना से एकरे मोबाइल में अपने घर का नंबर सेव किहे रहन। अरे किहे ये मारे रहन, कबो कबो रिचार्ज खतम हो जात रहा ना, तो वही बिना। लेकिन अब का बताए दे, बहुत दिक्कत यह है। हेलो, हाँ मम्मी जी प्रणाम। नहीं, हम ललका नहीं बोली थी, उनके बड़की जेठानी बोली थी। ई फोन हमार हैंड फ्री है, सासू अम्मा हमरे बात करा चाहत ही, तनी बात कइ ली। हाँ समधिन जी, प्रणाम। अरे हमें प्रणाम करे के चाही समधिन, प्रणाम आप काहे करत यहाँ? आप बेटवा के महतारी यही, हमें झुके के फर्ज आए, हम समझ ना पाए है। बड़की बच्ची बा बतलात रही तो बतावे कैसे याद की, स्वास्थ्य ठीक है आपके? प्रणाम प्रणाम, सदा सुहागिन रहा, पूत का बनाए रहे, नाती का बनाए रहे भगवान, माता रानी तोका धन दौलत दे। ई कहत रहेन है कि हमार स्वास्थ्य तो ठीक है, आप बतावे कैसे यहाँ? हाँ, सब ठीक है, हमहू ठीक है। आप तो कभो फोन करती ना, तो आज कौनो बात ही रही या कौनो जरूरत ही रही तब फोन किही, या हमरे बिटिया से कौनो गलती होइ गए होए तो ओका पहिले हम माफी मांग लेत ही, माफ कइ दइहें। आपके आगे हमरे कहाँ है कुछ बूत, हम तो गरीब आदमी, चटनी रोटी पर गुजारा करे वाले। हमरे लड़की से अगर कौनो गलती भय हो तो हम हाथ जोड़ के क्षमा प्रार्थी है। अरे नाय नाय, हम मोरहान काहे देबे आपके लड़की से कहे कि गलती करी है तो? हम खुद महतारी न होई, हम खुद न डांट समझाए देबे। हमरे हियाँ ई व्यवस्था ना है समधिन कि हम बिटिया के नैहरे फोन कइके कही। हमार खुद दुई बिटिया हैं तो हम अपने बिटियन जैसे समझी थी। हाँ, ऊंच नीच हुआ तो डांट बोल देई थी। अब करे धरे कुल ये नहीं सबका है। तो ये लिए हम ई ना कह सकित कि हम बहुत प्यार देते ही, लेकिन यहाँ है कि हमहू का पता है नैहरे पर ओरहन गए कितना दुख हुआ था, तो हम अपने पतोहन का यह तरह का दुख ना दे। काम बहुत तो है ये है, और आपो जानत यहाँ बिना कहे तो कहूँ मिलत ना खाए का, चाहे ससुरारी होए चाहे नैहर होए। तो हम यह लिए फोन बिल्कुल ना कहेन। हम ई पूछे बिना फोन कहेन कि जब आपके लड़किया हम देखे गए रहन तो आप बताए रही कि कुल काम हमार बिटिया कइ लेत है, घरे के, बाहर के, खेती बारी, कटिया बिनिया सब कइ लेत है। हाँ, हाँ, तो कइ लेत ही। एमा हम कुछ झूठ थोड़ो बोलेन। गाँव में हमरे बिटिया जस कोई के बिटिया टहल करे ना रही। जैसे फिरिंगी हमार बच्ची घरे से ले बहरे ले काटे, अबहीं तक तो होती तो गोहूँ जौन सरत है खेते में हमरे लरान गिरा जात, हमार बच्ची कुल काट पीट के थ्रेसरिंग कराए दिहे होती। अरे राम, भा चौपटा नास हमरे महतरिया का, के कही 17 बखान करे का। हम पहिले फोन नाय करे पाएन, न मैसेजे करे पाएन कि यस यस बताऊ, समझाई देहे होइत त जियरा बच जात। अभी बहाना त हमार फेल भा, ई मोटकी भैंसिया फेल कराइस। अवस त हमार बूढ़ा कहत ही हमार दिमकवा नाय चलते, हमार सबके गलतिया पकड़े, इनके कतरा दिमकवा चलत है। बस, बस, और कुछ ना जाने के रहा। यह है कि अगर काटे पीटे यहाँ अपने हियाँ, तो हम यहू हमरे मनई नाय मिलत हाँ समधिन, जनतीन यहाँ आप जतनी हम नाय रही सही कि मनई लगाए देई, तो वह सब बात यह है। हम सोचेन एक मनई में यहू गिनती होइ जइहें, काट लेइहें अपन साल भर का अनाज पानी या सिरज लेइहें। कहाँ पूरा साल थोड़ा टहल रहा, 4-6 दिन के काम है। हाँ, हाँ, काहे ना है? और आपके तो बहुत है, हमरे 2 बीघा, 3 बीघा खेत रहा और बटैया लइके इनके बाप बोअत रहे, त कुल ये काट लावत रही, 10-15 बीघा के ये बाप बिटिया मिलके काट गिरावत रहे, सिरज लेत रहे। और जब से बच्ची हमार गई, केवल 4 बीघा का अधिया बोआवा जात है और 3 बीघा अपन, नहीं तो 15 से 20 बीघा इनके बाप बोअत रहे, इन्हीं के हिम्मत पा। ए या हमार महतरिया सारा बहाना फेल कराए दीस। इतना का बखाने के जरूरत रही, बहुत खराब है। अब तो हमें काटे जाइन का पड़े। ये पार्लर के सुंदरता सब बर्बाद कराए दी हमरे माई। अच्छा तो बस समधिन, इतने जाने के रहा, कौनो बात नाय ना। ठीक है, फिर रखत है समधिन, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। फोन काटी दे दुलहिन। काटी तो कैले थी, तब काम तो काहे झूठ बोलत लही? तू चुप रहा बच्ची, तोहे कौनो मतलब नाय ना, के झूठ बोलत है, के सच बोलत है। हाँ तो मझिला, अब बतावा आगे का बात यह है? का बात यह है अम्मा, चली जाबे कौनो मेर, जब तार तबीयत ठीक रहे तो। आ तू दखिनहा, तोहार का है? अब मजा आए। छटकी के त मुँह बनाए लीस, गर्दन टेढ़ कैली, देखा बा कौनो भयंकर है बीमारी के बनाए। अरे आ मोरी माइया, अरे माई रे, बहुत पिरान है, दादा, पेटवा में जैसे गोला टहरे। आय भैया रे, आय भैया रे। हमें सब पता है, बहाना करत है दादा। देखा कैसे बचत है, बचे ना। केहू डाल डाल तो हमार बूढ़ा पात पात। जान ला हम सब चोर ही थे सिपाही। अरे, का होइगा छोटकी? अबहीं तो नीक नीक बोलत रहे। ललका के मामला रहत है, ही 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 करत रहे, अब का भा? कैसे एक अचानक दर्द उठ गया? अरे, वो गहुआ कटैया है, अब जानती है ना, हमहू फंसब, तो वह आए, के अपन पार्लर के खर्चा बर्बाद करी आए। हमहू दोनों जनी 4-5 हजार लगाए के जाई थी। दखिनहा, ए छोटका, का होइगा? ए बहिनी, अबे तो नीके नीके खड़ी बतलात रहू, हंसत रहू, खिलखिलात रहू, एक अचानक जैसे तोहार नउआ लेहन तैसे न हमार नौना लेबा तना खतरनाक रहा कि जुरते तू बीमार होइ गयो। अरे मोरी अम्मा, का बताई, बहुत तकलीफ माई, बहुत दर्द है, हाय दादा। ए जीजी, बगल हो जात, हम तनी लोट पोट ली। हाय राम, अरे दादा रे, हाय राम। गजब बहाना के। अरे माई रे, हाय, हाय। दखिनाही, ए दखिनाही, पानी वानी लाई? ओका पानी के नाई जरूरत ही, ओका जरूरत ही सब कहिने तू आराम कर, गोहूँ ना काटे जाए के। ए बड़का, हमें लागत है ना कि गैस वैस बनी गए। जा, उ ले आवा, तनी हींग और गुनगुना पानी दई दे, पी ले, आराम पड़ जाए। ए सासू अम्मा, उ तो हम ले आए देबे, ओके ना है, लेकिन जौने हिसाब के गैस बनी है ना, ए हिसाब के गैस हींगू से न जाए। जा डॉक्टर का बुलाए लावा बंगाली का, एक ठी दू ठी सुई उई लगाए दे, आराम पड़ जाए। ए दादा, हम सुई तो ना लगवा सकित, कौनो हिसाब से ना लगवा सकित, मना करे परे। नहीं अम्मा, अब हम लोट पोट लेब, आराम कई लेब ना, हमें आराम हो जाए। वह हींग पानी हमरे कमरा में गरम कराए के धई दे, वह पी लेब, कमरा में हींगे बहाई देब, पनिया पी लेब गुनगुना, कौनो नुकसान ना करे। कमरा में हींगे बहाई दे, पनिया पी ले, हमें सब पता है कितनी बहानेबाजी, हमहू बहुत कर चुकी है ना, यही लिए जानी थी। अरे नाय नाय, छोटका हो, ऐसे ना ठिकाबू। 100-200 रुपया का हुआ है। अरे कौनो बात ही नाय, मौसम खराब चलता है, चैतहा मौसम है ना, एमा पेट सबका खराब हुआ था, कुछ ना कुछ हुआ था पेट में दिक्कत। जाई हम ले आई, लेके आई तब बताई। हाँ सासू अम्मा, जा ले आओ बुलाई के डॉक्टर, ग्लूकोज सुई लागे, अपने आप ठीक हो जाइए। जौन 1000-500 लागे, केहू न दे, हम ही दे देबे। बस तो मटकी के झूरा परा रहत है, यस बहुत ज्यादा रुपया उतिरानी ही। हम ई बतावत ही सासू अम्मा, हमरे दवाई पैसा हम ना दे पाइबे, हमरे यहाँ ना है। अब तू दियो, बड़की जिज्जी ना है, बड़की जिज्जी कहाँ भाई साहब अतरा नाई कमाते, जतरा हमरे सबके मर्द कमात है। हाँ, नहीं तो। हाँ, जानत यह है ना कि सासू अम्मा का देख है तो एक आध ठी टिकिया खरीद लइहैं, डॉक्टर ना बोलइहैं। कंजूस तो वहाँ बूढ़ा हमार, यही लिए मना कर दिया है। अरे रुपया का कौन चिंता है, रुपया तो अबहीं हमरे बसकी में बहुत धरिया है। और दूसर बात यह है, जीव से बढ़ के रुपया है, हम आज खुद दे देबे पैसा, ओके चिंता ना करत जा ना ओके बहसबाजी। ई तो है अम्मा, हारी बीमारी में तू रुपया नाहीं देखतू, हमार तबीयत खराब रही तो कतरा रुपया लगाए दे, जा बुला लावा। ए अम्मा, कहूँ ना जा, हमें तनी देर अपने कमरा में पहुड़े दे, अब लौट पट लेब, आराम हो जाए। हाँ, बहाना करे अब अच्छा तगड़ा, पहुड़े पाई से। हाँ। हाँ तो चला, हम पहुड़ाए आई तुका। अरे ना बड़की जी, हम चली जाबे। लाओ यहीं से लुकाए के सुनी का प्लानिंग चलती है। कहूँ कह देइहैं कि ना काटे जाए के है तो आराम से पहुड़बे तू। जाओ सासू अम्मा, देर ना करो, बुलाए लाओ। जौने यह जूनी खाए पी के आराम किहे हैं, दवाई तो सबेरे से चले कटिया बिनिया पा। हम बताए देई, हमरे 15 बीघा अकेल काटे के हिम्मत ही नहीं है, तबे इनके सबके साथ अगोरत ही। अब पहले रहा तुहू रहत रहो, एक ठी मनई रहत रहा, तो तीन जने तीन पाटा में गिराए दियत रहन, तीन तीन पाटा में एक एक गाटा। अब नहीं है हिम्मत। 4 बजे जौने निकल जाई तो 8 बजे तक काटी काटी आई जाई, घाम न लागे। हाँ, हाँ, जाई हम जल्दी उतैली करी बुला लाई, नाई डॉक्टर चला जइहें क्लिनिक पर, तो हुआँ जाए के परे। हुआँ से वह अउते ना, हुआँ मरीज का लइके जाए के परे, तो चली ना पाए, बेचारी बहुत परेशान भी है। और गेहूँ काल से कटब बहुत जरूरी है, सबके कट गया चटकिलिया वगैरह के, हमरे बहुत टेंशन होइ गया है। जब बूढ़ा चली गई तो बंगाली डॉक्टरवा आए, हमरे गउँवा कोरिया क्लिनिकवा है, बहुत बार एका दिखाई, हमका कई बार बहानेबाज कह चुका है। आए कुल पुअल पट्टी खोल दे, सुई ग्लूकोज चढ़ाए दे, बिना मतलब के और पिराए लागे पेटवा। जाई कौनो मेर हैंडल करी मामला, बहाना ना चले अब। ए सासू अम्मा, कहूँ ना जा, हम ठीक होइ गए, हमार तबियत सब ठिकाए गए। ए बहिनी, तोहार तबियत है कि जादू क छड़ी, छिन में खराब हो जात, छिन में नीक हो जात है। आए, बड़ी जल्दी ठीक होइ गए दखिनहा तू तो। ए, कुल बहाने बजिया रही, अब जान गए कि जियरा ना बचे, सुइया से बहुत डरात है, तब अपन आइ गए मैदान में। का ना है कि अम्मा ना, हमरे कमरवा में इनके पापा जब आए रहे तो एक टिकिया दवाई गैस के धई दे रहे, तो ओका खाए ले, बस जोर तय डकार आइ गए। बस आराम से अब जाते ही झाड़े फिरे, अब बस सही रह जात है। चला तो ठीक है, अब तीनों जनी के मामला सेट है, तीनों जनी जाएगो काटे, आपन आपन दराती पहाटी पहाटी धई लाई ही जूनी, संझा का हल्का फुल्का खाना कुछ बनाए ला, निमोना भात या दाल भात चटनी, वह खाए लीन जाए। अब खाए के केहू जनी मोबाइल चलाए ना कि 4 बजे तक मोबाइल चलावत रहा। जल्दी सोए जाओ, जल्दी उठ जाओ। हमें सुबेरे सब खेते में मिले, और खाबे के चिंता ना कियो, हम खाब बनाए लेबे, जवन बनाए पाउबे भरता रोटी। दादा, कुछ भी ना चला बूढ़ा के आगे। का बताइए, एक बहाना जब चल गया हुआ, कौनो बात ही नहीं ना। जाबे कौनो मेर, चला, काटी नहीं तो। चला जा घर में, चला काम शुरू करा। कहो बड़की जिज्जी, चली तो आवत गएन गेहुआ काटे, और एक एक पहटा काटी गिराएन, लेकिन का बूढ़ा का इतना ना जनात कि तनी गुड़े पानी ले जाई दे आई, हमरे सबे मनई न होई, राक्षस होई, भूख पियास नाई लागत हमरे सबके। काल तो बड़ी नेता बनत रही, अब आज का भा? आवत होइहैं लइके, बूढ़ बुढ़निया आई ना चल पावत होइहैं। अबहीं घरे कमवा ना सपरा होए उनसे, तो का पानी लइके अइहैं। अरे का मझिला जिज्जी, तू काहे का बड़की जिज्जी से यह बात का कहती है? बड़की जिज्जी तो जाना अम्मा के ऊ ही जासूस, वे हमरे तोरे पक्ष में बोले वाली ही, हमरे तोरे पक्ष में जीवन में न बोलिहैं, है नहीं तो। हम केहू का जासूस न होई, फालतू बकवास न करत जा करा, समझियो कि नाय? हमार केहू के मतलब नाय बा, चाहे करत जा चाहे जिन करा। हमें करे के रहा, हम बताए देन, हम अकेला काट पाई। 15 बीघा गेहूं बोए हैं, 5 बीघा हम काटब, 10 बीघा तू दुइ जनी कटबू, 5-5 बीघा तीनों जने। हमरे बस के नाय ना, हमरे इतनी अकेल हिम्मत नाय, या तो मनई लगाए दे तोरे दुइ जनी के बदले में। हम कोई के जासूस नाई, लेकिन वो बूढ़ पुरनिया है, उनका कौन हमार वो लेहे यहाँ। हमरे सबके मतलब के तो बात करा थी, हमरे सबके फायदा के तो। लड़के बच्चे हमार खात, हम सब खाई थी, आदमी हमार खात, उनका का है? वो तो दुइ रोटी खात, वो तरह होइन जाए। तोरे सबके मतलब के ताए की। अतना तो हम जानिन गए ही बड़की जिज्जी कि बूढ़ा के हाँ मा हाँ तू मिलायन रहा थू, यह बात यह है, और कुछ ना है। नहीं तो चली काटी, अब गेहूं कटे, मटर उखाड़ा, तमाम काम है। पार्लर के कुल मामला खराब कइ दियो। ब्यूटी पार्लर गए, अब परवे गए रहे, जानत होई तो कुल काम निपटाई के जाइत। का जानी कवन दलिद्रहा गाँव है, जौने गाँव में बियाह कइ दे यहाँ, हियाँ चला कटनी पिटनी करा। मझिला जिज्जी, अब कहबे तो कहबू कहा थी, बहका थी। हमरे सबके हियाँ पतोह है, हंसिया नाई उठौती, ना खेते के जाए। जे बुढ़िए रहती वह और लड़िके और बुढ़वे जात हैं, सयानो नाई जाते हैं, सगियान सब कमाए जात हैं बहरे। तब्बे तो हमरे सबके कुल पक्का बना है। अब्बे कहि दी त बूढ़ा कहिहैं दलिद्दर एक बिटिया रोटी के सपन दिया खाए। हाँ, नहीं तो काहे कही, जुरते नैहरे फोन कइके पूछे लागत ही। अब तू कहियो बहाना बनायो तो केतरा पूछी। हमरे सबके ना जात है कोई खेते। हाँ, यहीं आए के देखेन खेते जाए वाला सिस्टम, यही सब। हाँ, आज तक हम अपने घरे ना गए रहन। हमरे तो एक बात ना समझ में, तनन बहकत है केतना। अबहीं मुँहे पर फोन करा गा, मुँहे पर तोहार महतारी बताई, हमार बिटिया 15 बीघा अकेले काट डारत रही, लड़िया पेलत रही, घरा से लेके बहरवा तक के। अब जुरते फिर भुलाई गए, केहू और ना पूछे रहा, फोनवा हमहीं मिलाए रहे, हमरे फोनवा हैंड फ्री रहा, सब जने सुने हैं। और रही बात दखिनहा के, तो एनहू घर के हालात हमरे सबका पता है, ना होए कहा फोन मिलाए के इनके महतारी से पूछ दी, तो हम ना जानी तनन कैसे ई जानत है कि ये सब हमरे नैहर के बारे में ना जानते, काहे बहकत जात हुए तना। सबके घरे अनाज खावा जात, सबके घरे काम होत है। हाँ, कुछ गाँव है जहाँ मनई मजूर मिल जात है, तो हुआँ बिटिया पतोह ना लगती कामे मा। एका कहा तो मान सकी थी, लेकिन तोहरे दुइ जनी के नैहरे बल्कि ई ना आए बा। हमरे हियाँ अहै, हुआँ बिटिया पतोह ना जाती। ना हो जा देखिया जा, नहीं फोन करके पूछ लिया। यह तो बड़की जिज्जी, यह रोना है, समझियो? यह रोना है कि जैसे कुछ कहा, सास पतोह जुरते नैहरे फोन करके पता लगावे लागा थी। हम कही थी, दखिना, कहबे न करा बड़की जिज्जी के सामने कुछ, हमहू तू आपन अलगे बैठ के बातचीत कर लीन जाए। ये अमीर, इनका नैहर अमीर, बूढ़ा के नैहर अमीर, हमरे सब तो गरीबन के घर के। सही कहत या ललका जिज्जी, हमहू ना कही, लेकिन जियरा फुकत है। एक बात बतावा कि हमरे सभे का पानी पत्ता नाई पीत, कहे रही पानी वानी चाह वाह लेके अउबे, तनी बढ़िया गाढ़ गाढ़ दूधे में भैंसी के बनाए लौती, एक डल्लू चाह, एक एक गिलास पी लेवा जात, ताकत ही ना आइ जात, अब्बे काम करे लागित। और ये बूढ़ा देखा नाई परत ही है, लेकिन टहलिया न करा तो मुँह नाक बहुत टेढ़ होत है बूढ़ा का। हमार यही सहूरे पर नाई करे होता। जाई थे हम फोन मिलाई के अपने महतारी से बतलावे, जब चाह है तो काटब, नहीं ना काटब। वह तो हमरा चहिया का बहुत याद आवत ही। घर होए त एक लोटा पिए होए, हियाँ कुछ भी ना। हम तो एक भैंसी के दूधे में 1 लीटर में सोझे पत्ती मार लेत रहन अपने खातिर, आ सबेरन चढ़ाए लेत रहन। अब याद करत ही 7:30 होइगा, 8 होए वाला है, लेकिन फूका परा जाए। पानी और चाह कुछ ना मिले। इन्हन का कुछ न करे का न धरे का। अरे एक आध पहटा काटत रहा, आवत हइये बूढ़ पुरनिया आई, गिरत परत देर होइ जात है। लेकिन इनके सबके आदत होइ गया है कमी काढ़े वाली, तो कड़बे करिहे। चली बहिनी हम काटी, ये तो बरबराए। एक बात बताई ललका, हम अगले सीजन मा चली जावे, जैसे जानब कि अब होली आवे है नचकानी, चली जाब अपने घर का। और जब कटनी पिटनी होइ जाए तब अइबे मई वई मा, अप्रैल बीतत। हमरे बस के नाई है, हियाँ घामे में चुरा तो एक कप चाय ही न पावा, बूढ़ा टूढ़ा एक कप चाह नाई देती। एक आइडिया यहौ रहा दखिनाही, हमहू तुहू चाहा गा होत ना, तो यहौ चलाए लीन जाए। अरे हमहू तुहू राजा हरिश्चंद्र तो होई ना कि बड़की जिज्जी के तरह राजा हरिश्चंद्र होई, झूठ नाई बोल सके। हमहू तुहू कहि देत, हम कहि देत हमरे घरे नैहरे हमार माई बीमार ही, तुहू अपन कहू बीमारी हारी बहाना मार के निकल लेतू, दोनों जनी चल लेत। अरे हाँ, ई तो अपने सबके दिमगवा में ना आए, हम तो बीमारी के बहाना बनाए। चला, अब यह सीजन तो फंस गई, अगले सीजन ना आए। हमरे सबके तो झूठनी में गिनती वैसे भय बाटे, ते एक झूठ और सही। अब हमरे सिर से पानी ऊपर जात है, तुहें बताई देई थी दोनों जन का, बहुत ज्यादा ताना देती है। हम बस बूढ़ा के बात के सम्मान करी थी, ई नाई है कि तोहार सबके चुगली चाई करी थी या तोहार सबके। और आखिरकार कहि देहन जब कि हम आपन हिस्सा काट सकित और सबके ना, तो कवन गलत कहि देहन? हैं? कवन गलत कहि देहन? हाँ, खा के तुहू सबे खातू, हिस्सा बराबर लेतू हर चीजिया मा, तो करे की बेरिया तोहार सबके काहे ऐसी तैसी हुआ था? तो भूख पियासी रहि के ना कह सके, है नहीं तो। ए बूढ़ा का ना जाना चाही कि तीन तीन ठो पतोह है हमार, 4 बजे रतिहे से काटत यहाँ खेते मा, 8 बजे जात है, या कुल्ला पानी तक का नाई है हुआँ, लाव लइके पानी चाह चली जाई। भाषण दे का तो बहुत तेज रही काली। वह तो, अब बड़की जिज्जी का सब सबर है, चाहे भूख रहे, चाहे पियासी रहे, चाहे जवन रहे, हमरे सबका ई नाय सबर है। बात यह है, चाहे खुश रहे कोई, चाहे कोई रहे नाराज, हमरे बस का नाई है, हम भूखी पियासी रह के काम ना कर पाउबे। ए, चाहे काम करत जा, चाहे ना करा, हमार देह ना जारत जा, समझू? हम आपन पहटा काटे चली जाबे, और नाई हम दूसरे खेते में चली जात ही। 5-5 बीघा गाटा है, हम दूसरे गाटा में लगइबे, हम अकेला आपन काटब। और ई ना सोची तू दुजनी बैठ के बहानेबाजी करबू तो जात बेरिया बड़की जिज्जी तोहरम कटाए लिहे उनकम। कोई के हम ना कटइबे। हम आपन पहटा पूर कइके जाइत है, तू सब आपन बैठी पंचायत लगावा, समझी? ना तो कस का करे का ना धरे का, बार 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 करे का मूड़ पिरवाए देहे यहाँ। ए, नहीं तो आवत है ये बूढ़ा अब्बा उन्हें किहू बार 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 बार। देखा ता बहिनी भैया लोग, ये सब कटनी पिटनी में कतना परसन ताप, कतनी पट्टीदारी के है यहाँ, है नहीं तो ये कौनो बात है? आप सब बताइए कि यह सीजन में जे आपन अनाज पानी ना सिरजे, ना धइले, उ साल भर काव खाए? कौनो बूढ़ा अकेले खाए के मर जइहे कुल? लेकिन इनके सबके बहुत जलन परसन ताप है। तो आप सब बताइए वीडियो कैसा लगा, और लाइक कमेंटो करा करें, लाइको करा करें जब पसंद आ जाए तो।